आ जाओ तू गन्हौरौ, मुड़वा में केतना कुल जुआँ भरे बाटी हो, ढीला तोहार मुड़वा गजबजात बाटे। हाँ, नहीं तो ई नाई कहिहैं कि झार झूर ली। सही में रे नइकनी, तोरा मुड़वा मारे कुल ढीला बाटिन, काहे नहीं झारते हो तन्हरे? देखा बनवारी जी, हमें फुसलायो ना, काल तू दारू पी के आए रहे हो ना, हमरा बड़ी जोर रिस लाग बाटे, हमें फुसला नाई पइबो। और तू गिरधारी जी, तुहे का लागत बाटे, हम तुहे माफ कइ दिहे बाटे, दरुआ जन पी के आए रहे हो, दरुआ जब पी के आए रहे त का का बकत रहे हो, मने हम झिनकना हुई झिनकना, हमें ललकना कहि के रोवत रहे हो। आ जा तू हमार झिनकना, मने जब दारू मनई पी लियत बाटे, तो होस हवास में रहत है, तुहे का पता बाटे, दारू वारू कबो पीबे नाई किहे होबू, पिए हुआ तो पता रहे। ए नइकना, माफ कइ देहो हम्मे, आ गलती से मटका मटका बोलत रहेन होबे, नशा में रहेन, तो मटका मटका बोलब नाई। बनरू दहिजरू के पूत कचकुचौआ, अरे मटका मटका नाई खाली बोलत रहे हो, या मटका हमार रानी, या मटका हमार महारानी, ई कुल बोलत रहे हो, तो मने बतावा, हमार रुइया भर जरी गए रहा, हाँ, नहीं तो रउआ रउआ हमार तुहसे ना गुस्सा बाटे, मनाए नाई पइबो। ए नइकना, अब की माफ कइ दियो ना, फिर आगे से अइसन गलती नाई होई। हाँ, नहीं तो तुहे हम बहुत मोहाइत बाटे। हमें मालूम चलि गा बनवारी जी, हमें मस्का ना लगाओ, हमें कुल मालूम चलि गा बाटे, तू केका मोहात बाटे, केका नाई मोहात बाटे। हाँ, नहीं तो वही अपने मोटकनी के लइके सियावो, हम तो बिहान अपने नैहरे चली जाबे। ए भैया लोग, हम तो यह चाहता बाटेन, नइकना अपने नैहरे चली जाए, तलाक वलाक दइ दी, अपना मोटकी के संगरी हम जिंदगी जी। हाँ, परेशान होइ गए बाटेन। तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। हाँ, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। कैसा ये रिश्ता है, कैसा नाता है, कैसा ये रिश्ता है, कैसा नाता है, देख के नईकी को मेरे दिल को चैन आता है। दहिजरू के पुतऊ लोग, तोहरे लोग नहिया सुधरबो नहिया। आज हम तोहरे लोगन के ना अपना जिंदगिया में से हमेशा हमेशा के लिए दूर कई दियब। बहिनी, कोटवा जन मंगाए बाटियो, तिलक के पेपरवा लई आवतियो, चला इनका दुनो जने के हमरे दे दिया जाए तलाक, फिर आपन जिंदगी आराम से जिया जाई। के इनका लोगन के गम में मरी रोज, हम तो नाई मर पाइब, हमरे इतना जांगर नाई बाटे, इतना करेजा नाई बाटे। चलत हइन बिच्छियन घातन। देखा थी बहिनी लोगन, इनका लोगन के सबक सिखावे खातिर हमरे दूसर बियाह कइ लिहे रहेन, केहू सुधर जइहें, लेकिन सुधरे के कहे और बिगड़ गए बाटिन। ओ देखा, ढीला हेरत हइन, बार बान्हत हइन। अब हमरन के मुड़न खुटुक्की नाई मारे होइहें। आ मेहरी लोगन के देखा, सगल की जनाया बैठी ही नानी बन बन, उनके लोगन के चोटी बान्हत हइन। वीडियो में लास्ट में आप सबका नाम बोल जाई, आपन आपन नाम जरूर सुन सुन जायो। और हाँ, चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो को लाइक कर दिया, और वीडियो नीचे प्यारा प्यारा कमेंट करे के ना भूलो। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, सही कहा बाटे। लाते के भूत बातिस कहाँ डरई है? लाते मारे के पड़ी इनके दोनों जने के। चला, इनके लोगन के आज मजा चिखाई जाई। हाँ, कैसा ये रिश्ता है, कैसा नाता है, देख के मटकी को दिल को मेरे चैन आता है। मने बाबू भैया बहिनी लोग, 10 साल से ऊपर होइगा बाटा अपना मोटकनी संगरी हम जिंदगी काटे बाटन, त नइकना के देख के हमरा दिल में कैसे चैन आई? मोटकनी के देख के आई। हम मोटकनी बिना नाई रह पइबे। नइकना के हम तलाक देबे कैसे भी कई के, लेकिन फुसलाए के परी है। हाँ, तनी भर फुसलावे के परी या कुछ करे के परी, तब यहाँ हमें तलाक दीहैं, नाई दीहैं नाई। जाओ ही दारू पिया चाहे दारा पिया, हम जाइत बाटे अपना नैहरे। हाँ, नहीं तो यहीं रहो आपन दुम दबाई के। अरे नइकनी रुक तो, अरे झिनकनी रुक री है। अच्छा भाई, तोहरे लोग अपने आप चली गई ना, मार मार बैरौतन। अब जाइत बाटे, हम अपने मोटकनी सॉरी बोलब, कह दे मोटकनी माफ कइ दे, जवन भूल चूक आज से पहिले भय बाटे ना, कुल इनके लिए हमें माफ कइ दे। अरे दहिजरा के पूत, कहाँ बाटे रे? हे आवा हे, तोहरे लोगन के ना आज हम बहुत बढ़िया से मजा चखाई, बहुत बढ़िया से। हे आवा तू। या कुकुरे कमीनवे हरामजादे, तोहरे लोगन के भगवती माई लई जाई उठाई के। हे आवा हे, दहिजरू के पूत लोग, जब तक नाई बोलन तब तक हमरे मुड़वा पर नचबो। हे आवा, तोहरे लोगन के घोड़नसिया छियदब। आ जा तू हमार अम्मा, यहरियन ना बोलावा, वहरियन बाटिन उनका दुनो जने, उई बहरवा खटिया बैठा बाटिन, उन्हीं दुनो जने के बोलावा। हमार नानी हम उन्हन के बोलाई तो बाटे, तू पहिले जौन अगवा रखा बाटे खाई लियो, खाई ला, भूखा ना मरो। ए अम्मा, जब तक हमन के इंसाफ नाई मिल जाई, तब तक हमरा एक निवाला नाई खाब, खाना तो दूर की बात है। हाँ, जब तक इंसाफ ना मिले ना, तब तक तोहरे लोग देह झुरवाई लो आपन। हाँ, मोटकनक तो जरूरी बाटे, मोट बाटी, दुबराक पातर होई जाई है, लेकिन तोहार, तू तो लकड़ी होई जाबू। बनवरिया, या बनवरिया, या दुश्मनऊ, कहाँ बाटे हो? हे, आवा हे। आ काव माई, त एतना जोर जोर चिल्लात बाटे, आइत बाटे, रुक। ये ले माई, आई गए बाटेन, बोल का चिल्लात रहे? तोहरा नटी एतना तेज बाटे ना, बुढ़ाई गए बाटे, लेकिन तोहरे आवाज मध्य में ना आई भाई, और तेज होत जात बाटे। अम्मा हाँ, तोहर नटी सही में कहत बाटे गिरधरिया, बहुत तेज होइ गए बाटे यह साइत। मने एतना जोर जोर तू काहे चिल्लात बाटियो? टोला पड़ोसी वालेन का सुनावत हयू का कि हमरे घर में रोज रामलीला होत है? रामलीला नाहीं बनवारी भैया, नौटंकी कंपनी खोलवावे के परी इनका लोगन खाती। नौटंकी कंपनी खोलवाई लियो, आ तू हो या तहन नायिका वही नाटक करे, नाटक। हेलो, तलाक का पेपर लाए बाटन, तलाक दियो हमें पहिले। हाँ, पहिले तलाक दियो, तब जाओ अपन काम करो, नौटंकी करो, चाहे जहाँ मना तहाँ जाओ। हाँ गिरधारी, बहुत सबर किया ना, अब नाई सबर करब। हेलो, तलाक दियो हमें, हमें आजाद करो अपने पिंजड़ा से। मुँह देखा दूनो बड़े जने के, जैसे झटका लग गए बाटे, कैसे मुँह बाई लिहा बाटिन। हाँ बहिनी लोग, हमरे दूनो जिज्जिन का इनका लोग जिंदगी तबाह किया बाटिन, तब पीछा नहीं छोड़तिन। तलाक वलाक दे दे, पीछा छोड़ा, हमार बड़की जिज्जी नई जिंदगी शुरुआत करे। ई का बोलत बाटे रे मोटकनी? तलाक नाई देब हम तो कहाँ नहीं तो। ये ललकनी, तनी होश में रह के बोला कर। हाँ नहीं तो ना निकाल के जुतवा अबे मारा वही मुँह तोहरे। हथवा छुआओ दहिजरू के पूत लोग, ना हथवा मड़ुआ रे दिहन, तो हमहू मोटका का बूढ़ा नाई। हाँ नहीं तो, जब तक ना बोला जब तक तोहरे लोग कपारी चढ़ जात बाटे, उतरे के नमवे ना लियत है, लेकिन नाई जानत बाटे कपरिया हमार हुआ, उठा के पटकब जमीन अब धाए से। ये माई, बेटवा के जिंदगी बनावे के चाही, तो बेटवन का जिंदगी उजाड़त बाटियो, कुल तुही के लागे। भगवान तुहे कब्बा माफ नाई करिहैं माई, कब्बा माफ नाई करिहैं। हाँ, नहीं तो बहुत रवायु है तू हम माई। अम्मा, गिरधरिया सही कहत है, तुही हुआ कुल फसाद के जड़िया, तुही जिंदगी तबाह करत बाटियो हमरे दूनो भाईन के। मने हई लियो, ये देखा दहिजरू के पूत लोगन का, उल्टा चोर कोतवाल करे, उहे वाली के है बाटिन, अपना किहिन गुनाह, आ लगावत बाटिन हम माई। ये माई, तू कुछ कइला कुछ, हम मोटकनी के तलाक नाई देब तो नाई देब। हाँ माई, चाहे जमीनिया फाटी जाए, चाहे आसमानवा फाटी जाए, हमहू नाई देब अपने ललकन के तलाक। हाँ नहीं तो, बहुत तू बनत बाटियो। हाँ? जाइत बाटे हमरे, जाइत बाटे, नाई देब तलाक, चाहे जवन होई जाए। अरे रुका रे दहिजरा के पुतवा, रुका, कहाँ जात बाटा भाग भाग? ना भगवती माई समेटा दहिजरू के पूत लोग, हमन के खुश नाई देख पइहाँ कब्बो। हाँ, हमन का चाहत बाटिन रौता रहा मोटका आ ललका। देखा भाग भाग गई, तलाक नाई दिहिन, लेकिन अभी जाने नाई मोटका का, मोटका लइका रही है। हेलो भैया लोग, बहिनी लोग, हमार बड़की दीदी आप सबका नाम बोला जाता है, ध्यान से सुने आप सब। चंदा सिंह जी, आशीष सिंह राजपूत जी, आसाराम जी, अनामिका पटेल जी, आप सबके तहे दिल से शुक्रिया। गीतांजलि जी, नीरज कुमार जी, राकेश यादव जी, रुचि गौतम जी, आप सबके भी शुक्रिया। सायमा जी, रेशमा दीपक जी, अमन सिंह, पूजा जी, आप सबके भी तहे दिल से धन्यवाद। प्रियांशी यादव जी, सायमा जी, शुभम जी, गंगा जी, आप चारों के भी तहे दिल से शुक्रिया। आन्या जी, रमेश कुमार जी, प्रतिभा जी, मोनू कुमार जी, आप सबके भी शुक्रिया। मुहर्रम अली जी, अपर्णा जी, बिंदु तिवारी जी, रीता जी, आप चारों के भी शुक्रिया। राखी सिंह जी, गीता पटेल जी, सलोनी सिंह जी, ममता जी, आप चारों के भी धन्यवाद। मानी राम जी, नेबूलाल राज जी, संदीप कुमार जी, उपासना मिश्रा जी, आप सबके भी शुक्रिया। मानसी चौहान जी, कल्पना मिश्रा जी, राजकुमार जी, सिद्धि शर्मा जी, आप सबके भी धन्यवाद। मोहिनी जी, रंजीत वर्मा जी, प्रियंका जी, वंदना गौतम जी, आप सबके भी तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। ए बाबू भैया बहिनी लोग, आप सबका हमरे वीडियो पे इतना प्यार लुटावे खातिर आप सबका ई बड़की दीदी आप सबका तहे दिल से धन्यवाद करत हई। बहुत बहुत शुक्रिया। Thank you so much. और हाँ, हमार तीनों टाइम के वीडियो देखे के ना भूला करो। सुबेरे के 8 बजे, दोपहर के 1 से 2 बजे तक, शाम के 5 से 6 बजे तक, तीनों टाइम हमार वीडियो I जावा करत है।